जुगाड़ नहीं बे 1 रुपया के, कहाँ जुगाड़ करी हम? ठंडी बहुत पड़त बाटे, का करी? अरे झिनकुआ के माई, कहाँ गए रे? अरे लई आओ कुछ। का हुआ है, ये सबेरे सबेरे चिल्लात है? अरे चिल्लात नहीं है, अरे लई आओ कुछ। कुछ बा नहीं घरे में, समझा? जा चला जा बजारे, पनीर, मिठाई, हाँ, सब लेते आवा। हाँ तो गांधी जी वाला लई आओ, हाँ सफेद वाला दू ठू। और ई बताओ कौने खुशी में सब ले आई? हमार भैया खिचड़ी लेके आवत हैं। आहा, ओ भिखारी साला, हाँ खिचड़ी लेके आवत बाटे, हाँ? ऐसा है, खिचड़ी हम ना खाबे, हाँ? हाँ, हमका बरे निमोना बनाओ। हाँ, इतना दूर से सार खिचड़ी लेके आई, हाँ? हद होई गए बे यार, लई आओ, लई आओ, ठंडाई जाई। देख, सुखवा के खेते में होई, हाँ, मटर तोड़ लियाओ। वैसे वो सुखवा बहुत आवत है, जब देखा तब चाय पिए बरे, पकौड़ी खाए बरे, कुछ न कुछ घटा रहता सारे को, हाँ। लई आओ, बढ़िया निमोना बनाओ, निमोना भात, हम मोट मोट कोचा, एकदम ताजे ताजा खाई जम के। और ओका फोन करके मना कर दे, सारे के खिचड़ी खिचड़ी न लेके आवे, समझे ना? इतना दूर से ले आई, ठंडाई जाई, हाँ। आ जात के अलग से ओका विदाई देक पड़ा था, उल्टा। अरे तोहरे समझ में नहीं आवत बाटे, हाँ, भाते के बना हुआ खिचड़ी नहीं, एकवा खिचड़ी ढूंढी तिलवा वाला। ढूंढी तिलवा वाला, अच्छा, अच्छा, अच्छा। वैसे का का लेके आई? अरे ढूंढी तिलवा रही, आधा बोरी गेहूं चाउर रही, हाँ, और सारा सामान रही। ए, सारे भिखारिन के खाए के अटपे नहीं करत, आधा बोरी गेहूं चाउर कहाँ से लेके आई हैं? तोहका तो हर केहू भिखारिन लागत है। और नहीं तो, जब आवत हैं बस 5 किलो चाउर ले आई, वो कोटा वाला, हाँ, बाकी और कहाँ? कोटा वाला 5 किलो चाउर वो ले आई, दो चार ठे ढूंढी तिलवा, बस होई गया। आई, आई, कहीं बराव प्रकार के बनाओ, वही बहाने आई, सारन खूब खाई, दो चार दिन रही बढ़िया। और हमरे पहचान के दुकान रही जहाँ, वहूँ तो उधार बाढ़ी लेके चला जाई। पिछले साल इहे भर रहन, तोर भाई आए रहन, हमरे साथे चौराहे चौराहे पे गवा है, आ जहाँ जहाँ हमार पहचान रही, 3000 के सामान लेके गवा रहन साला। बतावा ला, ओका भरत भरत ही खिचड़ी आई, हमार खिचड़ी निकल गई। ऐसा है, हमसे इहाँ झगड़ा करे बिना जिन बैठा रहा। हमार सऊदिया वाले भैया आवत हैं हियाँ, पहिले जैसा अब समय नाही रह गवा बा, सब समय बदल गवा बाटे है। जा एक सर सामान लेके आवा। अरे तो पैसा नहीं बा, पैसा दे तब ले आउब कैसे? अरे तो हमरे लगे कहाँ बा, जा लेके आवा आपन। ये मुसीबत है यार, तब वाला हुकुम डोला के चल दे। वैसे बात एक ठीक है कहे से, हाँ, आधी बोरी गेहूं में चाउर अगर ओका बेच दे तो काम हो जाई, लेकिन घरे पहुँचे से पहले बेचे के पड़ी। सरसों के सगिया जैसे बल खात बा तोहर कमरिया दादा। सरसों के सगिया जैसे दिलवा में लागे अगिया दादा। का हियाँ ठंडिया में का करता है? जय राम बड़के पापा। हाँ, हाँ, जय राम, जय राम। यहाँ कोहरे, कोहरे, कोहरे गड़ारी में हियाँ का करता है? हाँ? कोहिरा में बोली नहीं निकरत बाटे, हाँ? बतावा, इतना कोहिरा घेरे बा ठंडी में, कुछ पहले ओढ़ नहीं सकता, ऐसे चल दिया, कांपत हा? ए, छोड़, ठंडी में जो 1 रुपया नहीं बा यार, हाँ? कटी चवन्नी नहीं बा, हाँ? जेबा में मूस हमारे तो मारे, गिरे तो मर जाए, बतावा, हाँ? कुछ जुगाड़ कर। हम का जुगाड़ करी, हाँ? जुगाड़ उगाड़ बा नहीं आजकल ठंडी में, हाँ? का करी, ढूंढी तिलवा घरे हइये नहीं बा, खाए के नहीं मिले तो दूसरे के ढूंढे के पड़त बाटे, का बताई? हमरे मामू नहीं लेके आन। एक है, तोर एक मामा सऊदिया वाले, झिनकुआ के मामा लेके आवत हैं, हाँ, अबहीं मोटकी बताए से, हाँ, कहा कि एक बोरी चाउर या गेहूं लेहे होइहीं, तो एक काम करत हई, हाँ, तोहका तो चिन्हते नहीं, हाँ, मुँहे में कपड़ा उपड़ा बांध के, हाँ, अतई उनका कैसौ बझाए के साइकिल सहित गांठ दे बस। मतलब कि उनकर बोरी अगर ढीला होई तो रस्सी से बांध के गांठ देबै, हाँ, गांठ मार देबै। अरे यार, बकचोन्हरई है का? हम कहत हई, माल उड़ाए देहे पूरा, साइकिल सहित। हाँ, घरे न पहुँचा पाओ खिचड़ी। अच्छा, अच्छा, ऐसे कहा कि झटक दियो। अरे, तो कल्लू नंबर एक का है, काम होई गया। काम होई जाए तो बतायो, इशारा करो, अब आधा आधा माल होई। हाँ, ठीक बा, चलो, होई जाए काम। चलो तई घरे। चलो, चलो, जुगाड़ तो होई गया। हाँ, बहुत ठंडी बा। अरे, बहुत ठंडी बा। हाँ भैया, ठंडी तो बहुत बाटे है। अगर खिचड़ी के दिना ठंडी न रही तो कब ठंडी रही? हाँ, हाँ, लेकिन राह चले में कुछ औरे ठंडी रहत है। कहाँ गए जीजा? अरे भैया, कहूँ गवा होइहैं, छुछुआत होइहैं, उनकर तो यही काम ही है रोज के। कौनो काम धंधा नहीं करते हैं का? अरे काम धंधा करें, हाँ? काम धंधा नहीं करते हैं भैया, गाँव के उहे सरपंच वाला काम करत नहीं, जहाँ देखा वहीं बैठ के बकवास करत बैठा रहत नहीं बस। अरे बाप रे, ई सरवा तो आइ गया, ई तो सही सलामत आइ गया, हाँ? पता नहीं कलुआ का करे से या ना करे, जाए देखी। कहाँ रह गया यार बड़के पप्पा? अरे कलुआ, तोसे एको काम ढंग से नहीं होत है। अब का भा यार, देखा था साइकिल लूट लिहा, नहीं आई, गठरी लूटे आई, हाँ? अब का कमी बा? चलो आधा आधा बेचा जाए। अबे यार, तोर मामा सही सलामत घरे पहुँच गयन गठरी लेके, हाँ? अरे बाप रे, तब ई केकर हम लूट लिहा? अरे यार, अरे ऊ हट्टा कट्टा मनई रहन, पेशाब करे गवा, बस इतने में तो हम झटक दिहो। हाँ, तोसे काम नहीं होते ढंग से। अरे यार, फिर बकवास करे तो, लूटे के कहे रहो, लूट लिहा बस, एमे कौन है? लूटे के रहन ना, हाँ? खुशी हुई चाहे तो दुखी है। हाँ, हाँ, ई काम ठीक करे। एक काम कर, हम गठरी लइ जात है बेचे, आ तई जा साइकिल, हाँ, कहूँ पियरा में छुपाई दे, बाद में बेचा जाए। कहाँ बेचबा गठरी? पुन्नी लाल खिया। ना, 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 वो डाँड़ी मारत हिन। जा नंचू के दुकानी पे लइ जा, हुआँ, हाँ, नगद पैसा देही। लइ जा, लइ जा, छुपा दे पियरा में। ठीक बा यार, लइ जात ही, तू तो आफत कर दिया। और हाँ, आधा माल मिले चाहे साइकिली में। हमहू के गठरी में मिले चाही। कैसा कैसा दिन आइ गए बा, बतावा ले। ई चोरी चकारी हमसे करवावत है, बाद में कहीं कि ई का करत है। आइ गए सारे। अरे जीजा, जीजा, जय राम, जय राम। जय राम नहीं, जीजा के पाए लागा जात है। अरे अब इतना दूर से आवत है नहीं, तोहसे जयरामी करत है नहीं, तो का दिक्कत बा तोहका? हमका कौनो दिक्कत नहीं बा। का बहुत टेंशन में हा? हम कहा का का लेके आयन? अरे ढूंढी तिलवा लेके आए नहीं, और का लेके आई? तोहका लागत बा छूछे आई हन का? नहीं, नहीं, और ई सकरा, सकरा कहाँ पाई गया? उधार मांग के ले आए का? हाँ? कि कौनो के चुराए से? 24 कैरेट वाला है। हाँ, दुबई से आवा है, एकदम ओरिजिनल है। भैया बच के रहे, ई गाँव में चोर बहुत है नहीं। जब चोर यहाँ गाँव में बहुत है यहाँ, तब का चली आऊ है, हाँ? बियाहे में ना आवे के रहन, तो वो सारा अपन बहिन का बियाह दिए। पहले पता नहीं रहन ना। हाँ, इसे चोरे का नाम सुन के भड़क जात बहुत ज्यादा। ऐसा तो नहीं है कि तोहू वही गिरोहे में हो। अरे भैया, एनहू दिन भर गुल्लई रहत नहीं, समझा? का पता एनहू वही में शामिल होई। क्या है, बकवास बंद कर, गठरी खोल, ले आओ, इनका कुछ, हाँ, खवाओ पियाओ और का। ई सुना, हम तोहका जौन कह रहे ओका लेके आया कि नहीं? जात ही, जात ही लेके आवे, और का, जरूरी का बहिने तुरंते लेके आवे, जात ही लेके आवे।